नैहरे चली गई हैं भाग के ना, चली जाए का, हम बनाई खाई न लेबै क्या? भात बनाई ले है हम, सब्जी हम सरवा काव काव नाई, हमें समझ में नाई आवता। ई कहाँ कुल समनिया धरे हैं? कबहूँ देखे होई तब न पता चलतई हमें। ई तेल खतम होइ गवा बा। आई फोन लगाई पूछी। इनकर फोनवे न उठाउब हम। ई कन्नी कहाँ इतना व्यस्त हिन नैहरे जाए के। हेलो। हेलो। हाँ, कहत ही मसलवा उसलवा कहाँ धरे हऊ? का करबे इतनी टाइम मसाला? का करबे मसाला? का खाना वाना ना बनउबे क्या? कहाँ धरे हऊ? कुछ देखात है ये नाहीं ने, कुल डब्बा तो खाली खाली धरे हऊ है। जब मसाला तेल नाई रहा तोहे बतावे चाहत रहा ना, नाई बा। तो का करी, इतना दिन कहत रहे, का समनिया लियावत रहा का तू? और सब्जी बनवत है, नून कितना नाई? चम्मच धरा होए, 5-6 चम्मच नाई दे। तो कितना सब्जिये बनवत है, जितना सब्जी बनवत हो, वही के हिसाब से नाई दे नमक। देखा, एक झउआ जिन नाई दिए, नहीं तो हैं ठुसबा, चाहे जितना नावा, हम नाई जाए। जब एक कढ़ाई सब्जी में नाई दी एक पौआ नून। अरे मोरे माई रे, एक पौआ नाई का कर? ठीक बा, रखा चला। 1 चम्मच, 2 चम्मच, 3 चम्मच, 4 चम्मच, 5 चम्मच, 6 चम्मच, बस। अब चलाई दे। चुर जाएगा। इतना गर्मी में बुरा हाल होत सरवा, मेहरारू के ना रहत बहुत बुरा हाल होता। रही तबे ठीक रहा। ना कहीं झगड़ा कहीं भेज दे, बहुत पछतात ही सही में। आज पता चल जाता मेहरारू बिना मतलब कितना काम परत है। अब एकरे बाद अब रोटी पोई बा। जा भैया, हग देब, साफ करा। हगी देहे बा? हाँ। उनहु ना दिग्याड़ू का भाई हगई के रहा, महतारी रही दिन भरे में एक दाईं हगत रहन। अब महतारी चली गई, दिन भरे में चार दाईं कोल्लाई कई देत हन। मारे हन नरक मचा दे हन। अब चली उनकर हगा धोई हम। पानी ओनी लई आवा बिट्टी, इनकर धोवाई। करे तो हगी दे है। महतारी रही तो ना इतना हगत रह ना दिग्याड़ू। महतारी चली गई तो हगी दी है। बतावे कि ना खेते में लिया जाती तो है। अब चली इनकर हगा धोवाई हम। अब यही हम खाना बनाई तो और हगा धोवाई, का का करी? अबे गोरू बछरू देखे के हमें। लइया पानी दे। करे का खाए रहे इतना गन्हाता? हाँ, बाहरवा से इतना गन्हाता। क्या पैंट? पैंट क्या रहा? काव खाए है इतना गन्हात रे? उठाओ एका। सारा मेघा भवा बा। पैंटवा निकाला बा ना दिग्याड़ू। खाली हगई जानत है। आराम से निकाला। देख। अब चला चड्ढा पछारा गड़ा हम ले जाए के। बैठा, न दिग्याड़ू नहीं ते। अब चलिए इनकर गाँड़ धोवाई हम। ए, काव खाए रहे रे कल? इतना गन्हाता। उठ, भाग यहाँ से। नदिग्याड़ू। मारे हन हक के गन्हवाई ना, अब चली पैंट धोई। हाँ, साबुन लिया रे, हाथ धोई निक्का। सरवा मेहरारू झगड़ा का कइले है, ये हमें का का करे के पड़े, तो ओका जल्दी से हमें बोलावे के पड़े, नहीं तो तेना हमार हागी हागी हाल बेहाल कइ देई। अब इनकर से एक हगा बहाई मनई होई चली। अब चली उनकर पैंट धोई गड़हा में, पैंटवे बहा देते हैं, बतौबे इनकर पहले कुकुर ले गवा। के आए पैंट धोवे इनकर चले, जाए पैंट शर्ट हम बहाई देबे। ना कई मेहरारू से हम झगड़ा कइले, हमें बहुत भारी पड़त, अबे खाना बनवाई बा। दाँत तेरी की। हमार ये बहुत बुरा हाल गा बा, चलते मेहरारू फोन करे। उठाए लेते रे, तो फोनो ना उठौते। हेलो, कहत है तू आइ जा तू, अब हम झगड़ा ना करबै। नाही, तू केतना कहत है, लेकिन झगड़ा तो जरूर ही करबै, आइ जाब त। अरे आज के बाद हम तोसे झगड़ा ही न करब, तू आइ जा, कैसे आइ जा तू यहीं कहीं बतावा आई, हम आज लियाइ आई तोहईं। का करई आज आइ जाउबा, हम अउबे न करब, का करई अउबा तू? आवे के जरूरत नाई ने। अरे आज के बाद हम तोसे रच के झगड़ा ना करब, अगर झगड़ा करब तब बताऊ। तू गंगा में खड़ा होई कह तबहु हम न मानी कि तू झगड़ा ना करबा। जब लगे रहे त बहुत लड़त रहे मेहरारू से, त मजा लका मेहरारू बिना रोवत है। रखा फोन, चला, समझा, रखा। अरे मोरी माई रे, त ना आया है। चली अब खाए ओए ले, देखी कैसन बना बा, बनाए है अपने हाथे। बड़े मेहनत से खाना मिला बा, चली जल्दी से खाए ले, देखी कैसन बा। ए, पानी लियाओ रे, बोतलवा लियाओ। ये पौआ नून नवा दीन हमसे। ए, मोबाइल ले आओ, फोन करियो नहीं तो। द। फिर फोन कइ देहन। हेलो। हेलो। करे ते कहे रहे सब्जी में 6 चम्मच नून नावे के बना। हाँ, तो कौने चम्मच से नाए रहे तू नूनवा? हम तो बड़की चम्मच बस भर भर नाई दे, इतना तेज नून हो गयो, खवाता ही ना सब्जी। हम छोटकी चम्मच से कह रहे, जौन अलमरिया में निचवा धरी बाटइ। अब बड़के झोंक दे है, तब जा चापा उही। इतना तेज नून हो गयो, खवाता ही ना सब्जी। नाई खवाता तो हम का करी? तो तोका कहे कि ना, एक चम्मच नावे एक बोसी। ये अबू तू ई बतावा, आई आज हम लिया आई तोहईं। हम आउब ओउब ना, आवे के तोहे जरूरत ना ने, समझे? अरे तोहे हम कहि देहे ना, आज के बाद झगड़ा ना करब तोसी। नाही, हम ना अउबै। तू केतनो कहले झगड़ा ना करबा, लेकिन तू झगड़ा जरूर करबा। हाँ, अब रखी दे और फोन वोन करा जिन अब हमें, समझा? दिमाग खराब करे हैं। दाद मेहरारू सरवा जिए कबाहत, ऐसे बढ़िया बियाह ना भो तबे ठीक रहा। मारे हन जियरो बीवा के धई ना हन। वहीं रहे, हूँ इतना टेंशन नहीं, हरम ना जिए दे इतना दिया गाड़ा। हाय गाइस, वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक, कमेंट और अपने फैमिली ग्रुप में शेयर ज़रूर करें। और ऐसे ही अगर कॉमेडी वीडियो देखना चाहते हैं अवधी लैंग्वेज में तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें। बहुत मेहनत लगती है, आप लोग सपोर्ट कीजिए तभी आगे जाएंगे। Thank you.